फूफा, मिठवा ना लाए हो का? अरे हाँ भैया, उ तो भूल ही गया। और बताओ, का हाल चाल है? पहुना हमार ठीक है, हमारे ननद के का हाल है? ठीक है, सामान के मजा लेत ही। का रे हरामी, तैं हियाँ गांड़ सेकत हस, हुआँ गाय नादा पे भूखे खड़ी ही। तो का करी, कटिया खतम होइगा, अपन गांड़ दे दी, खाई लिए। हाँ तो अकेले हमें घास लाए लाए के दम नहीं रहा जात है, तू नाहीं है लावे लायक। नादा निहायत पेट निकारे घूमत हो और कहा तो हमरे दम में नाहीं है। हाँ तो तू ही कमाए खवावत हो ना हमार ससुर। चुपचाप जौन कही थे तवन सुन, हम जाई थे तोरे मामा खिया। अब अपने अम्मा से कह दियो कि जीजा से फोन पे है कम चोच लड़इहैं और घर के काम करिहैं। का करे मामा खिया जाबो, वही 15 दिन भवा है गए रहा। चुप रह सार, हम चाहे 15 दिन पा जाई, चाहे 5 दिन पा जाई, ससुराल हमार होय। जाते ना है, मामा के ऊपर चुरिया पहिर लियो, तू पेटहा होई गयो, कुछ ना है। हाँ, बैठा रहो, बैठा रहो, हम ठंडी में दिन भर काम करी और तू बैठा झांट उखारो। बप्पा भाई, खेले खाए के उम्र है तो का करी? अरे बप्पा, जब बाप हमार साल भर बैठे है, तो हमें कौन जरूरत है काम करे? हाँ, हमार सार, जितना अस कह पाओ उतना कह लियो। तहिया मर जाबे, तहिया खा लियो बाप का यार। तोरे ढेर बात निकला था, कहो तो भलाई अम्मा कही। हाँ, तोर अम्मा कौनो कप्तान होय कि हम डराई थे रे? शाबाश बेटा। अरे जाए दे बप्पा, ढेर गब्बर सिंह ना बनो, नहीं तो अम्मा आ गई ना तो गोबर सिंह बनाई दिया है। तोर दोनों मिले के गलती नाहीं है, गलती तो तोरे महतारी क है, जवन तैका कुल का गोबर खाए के पैदा करिसी। पतिया नतिया पटना बा, देवरा ढोढ़ी चटना बा। सरपुत लोग ये नहीं कहे। ए सार भाई, आइ गेन हो। जीजा प्रणाम। खुश रहा, खुश रहा सार। हे सार के औलाद, फूफा होई, पाँव न पकड़बो का? सरऊ फूफा, बाप के पाँव पकड़बे, लेकिन तहार पाँव पकड़ब। देखा तो सार, लड़िका पैदा किए हो कि बांदर? सारे फूफा का इज्जत करे के नाहीं जानत हैं। के कहा था कि लड़कन के मुँहे लागो? ए फूफा, बुआ का का हाल चाल है? अरे भैया, बुआ तो चकाचक ही एकदम, सामान के आनंद लेत ही। जीजा तो जीजा गत रहो, हमरे बहन का कुछ ना कहो, नाहीं हमसे बुरा कोई होई ना, भूल जावे कि हमरे बाप के दामाद हो। हाँ तो कोनो गलत कहन है का? घर मा एसी, पंखा, कूलर, फ्रिज, यही कुल का आनंद लेत ही। फूफा, मिठवा ना लाए हो का? अरे हाँ भैया, उ तो भूल ही गया। अरे फूफा, ई दुई वाला बिस्कुट अब के खात है? आजकल तो कुकुरो बॉर्नवीटा खात है। अबे साले। चुप साले, लाए हैं तौन खाई लो, पहुना पहिर से जबान लड़ावा जात है। और सुनाओ पहुना, का हाल चाल है? सरऊ हाल पूछत हो, घंटा भर होइगा आए, कोई पानी तक नाहीं पूछा है। घर के पुरनका दामाद होई। फूफा, नौका दामाद का कोई पूछते नाहीं है, पुरनका कोई हमार बार पूछी? देखा तो सार भाई, आज सरहा से पूछब कि नए सारेन का का खाई पैदा कइ दीन ना। अरे फूफा, पानी पी लियो। अच्छा। अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो, तोरे घर में यह रिवाज है कि मेहमानन के यहाँ चीनी दे के पानी दियो? फूफा, बिस्कुट के बदला चीनिये पानी पिए के मिलत है। का पहुना, मिलत है जवन खाए पी लो, बकैती का करे हो? काहे ना बकैती करी? घर के दामाद होई, कोनो भिखमंगा नाहीं। आधा हिस्सा है हमार। हिस्सेदार हो तो का घर उठाए ले जाबो? हाँ, तो अपने आप पाए गन तो लिखाई लेब 2-4 बीघा। फूफा, चलो, अम्मा बुलाई नहीं। हाँ, हाँ, चलो भैया, चलो। हमारे पास कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं। पहुना नमस्ते। नमस्ते, नमस्ते सरहज, नमस्ते। का बात है, बहुत झकर गई एकदम। भाई पहुना तू होइस। और बताओ, का हाल चाल है? पहुना हमार ठीक है, हमारे ननद के का हाल है? ठीक है, सामान के मजा लेत ही। ए फूफा, चलो बप्पा बुलावत है। अबे साले। का हो साहब, सरहज से थोड़ा देर मिलहू नाहीं देत हो। पहुना, मानित है कि हम तहार सार होई, लेकिन एकर मतलब ना है कि कुछ भी करबो, मार के पिछवाड़ा फाड़ देब। हाँ, काहे नहीं? कब के आएन है? ई नाई भा कि नाश्ता पानी करवाई देई। बोले के बाजी ढेर बतकही नहीं करत है। अच्छा। फूफा, आज अतवार है, हमरे घर मा कड़ाही नाई चढ़त है। नाश्ता का अपने चूतर पर सेक के कराई दी? कब से देखित है तोहार लोगन के, कोनो सार कुछु कहत है, कोनो सार कुछु कहत है। हम चलित है। ए फूफा, ओए, रुको हो, कहाँ रिसियान भागा जात हो? रुको, रुको। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।